क्यों देखत ना, यही कइ लेते हैं। आवा। ठंडी त परतै बाटे, काउ करी? बोरा सोरा हइये ना, नहीं तोहका नाहीं तो ओढ़ाई देइत। एक त इतनी ठंडी परत, एक जने घोड़ा के सारे जवन है सोवत है। बतावा, हम बुढ़ाई जाए, चली गोबर उठाई, कोहर डारी, इनका हौदी पानी करी। हाथ गोड़ गला जात, तसलवा का जानी कहाँ ना धाई दिए थे। ला, खा आराम से। अब डेयरी पे जाए के बाटे। ये सारे घोड़ा के सारे सोवत हैं, उठ नहीं सकत हैं। चलत ही जगाई थे इनका। यह देख, इनका ससुर के जान पर रथीम पाथर ढकेले गिरा थे। रोबनिया, ए रोबनिया, अरे सारे, मार डंडवा कहाँ गए? अरे, हाँ? का बाबू? कर सारी सोवक जून है, हाँ? जड़ात रही, का करी? करे गाय लगाई डेयरी पे ले जाए के बा, एका कुल एको दाई खिया रहत है कि नहीं? हाँ? हम बताओ, बूढ़ पुरानी होके जाए डेयरी पे? चला ठीक है, जाते लेके चला जाबे। जल्दी भूसी लेके जा, हौदी में चलाए, ओकर बाद गाय लगा के लेके जा डेयरी पे। हाँ, ठीक, तू चला। 8 बजे सोबे के, सर। जल्दी आ जा, अब फिर सोबे ना, तो अपनी मार के तोहार कनिया तोड़ देब हम। हाँ, ठीक, चला। जड़ात में बुढ़ऊ और परेशान की रात है। जाई पहले कोल्ला कइ लेई। चली रे, बटोर बाहर देई। जाई कोल्ला कइ लेई जल्दी से। हे रे, हे, कहाँ है? कोल्ला करी जाते बाबू। कोल्ला कर, देबो उठाओ, चल जे खेते में चलते हैं जल्दी। ए बाबू, नाहीं, बहुत तो जड़ात बाटे। जड़ात है तो हम कुचवा कहीं मारा भी चरकूचे ना। हक हक पाड़ देता है लैट्रिन, खेते में ना जाए के। बनवाए के दबी दुआ। बनवा है, तू 8 बजे जौन है सोए के उठबा, तो ही लैट्रिन में हगबा। जल्दी जा, जा जल्दी खेते में। आउन दही लैट्रिन बनवाए हन। एक आदमी दरवाजा उचार धाई दे भाई। उचार धाई देबा? हाँ। तोरे कमाई से बनाबी। जल्दी जा, हग के आया। ससुर, दोपहरिए उठिए तो लैट्रिन में जोरान रही, चला जाही। बहुत तेज कोल्ला लाग बा। क्यों देखत ना, यही कइ लेते हैं। ए सरवा भूत भूत चल्लात बाटे। ए सरवा कोल्ला कराए, भूत भूत पता न कौन चल्ला के भागत है। ए भैया, ए। हाँ भैया। भूत न हो यार, हम ही रोबिन। अच्छा, अच्छा, हम तो कही भूत है। ए, रहू कोल्ला कर, माफ के डरवा दिए तो हूँ। तू आग डरवा दिए, हम डरवाए, हम तो अच्छा, पहले बैठे, बैठे रहे। करा। अरे, ठंडी लागत। ए सरवा जड़ात तो बहुत बा, बाबू खेत में भेज दिए ना। रोबिन? ए रोबिन! ए राजू, ई कौन हगवाई है? अरे नमाज पढ़ता का उलट के? लागत है कुछ होई का? अब काका से बतावे के परे। अरे राम रे, अब का करी, माऊ भाग जाई, हाली से काका के बुलाए आई। हे काका, हे काका, काका हो? का बचवा? अरे रोहिन भेज रहा कोल्ला करे? हाँ सर, 8 बजे सोए के उठे, चला आए यही लैट्रिन में हगे बदे। आज हम खिसियाने उनका खेते, हम कहे जे सारे खेते में हग के आओ। हाँ, वही हमरे बगली हगत रहन। हम बलाए हमके रोबिन, रोबिन बोलबे ना किहन, तब हम धोई ओई खड़ा भए हैं, हम देखे, वही गड़ी उल्टा करके ऐसे ओलर रहन। का बात करते बचवा? हाँ, जे नमाज ना पढ़िए तो ऐसे उल्टा है वही। ए, वो हगे के रहा कि वो नमाज पढ़े गए? अब पता न काका, हम ना जाने। चलते। हाँ, चला हाली से। आवा। चल बचवा, चलते। हाँ, आवा। चल। कहाँ बा बचवा? हाँ, उहे हन काका, आ बाटेन, उहे आ उल्टा हन। देखा था? रोबिनिया, ए रोबिनिया, ए सरऊ आ यहाँ। अरे काका, ई का होइ गे? रोबिनिया, ए रोबिनिया। अरे ससिया होता काका। अरे बचवा उठाओ ते। कैसे उठाई? अरे सरवा एकरे ठंडी तो नाहीं लग का? पता नाहीं। ससिया चलता ही बे। रोबिनिया। ए काका, अरे हे देखो हाथवा तो, हे देखो काका, लकड़ी होइ गे। अरे उठाओ बचवा ते, बल्कि सरवा लैट्रिन में हगे जात रहा, एका जाए दे तब। अरे ये काका बड़ा वजन बा। टंगी पकड़। टंगी पकड़ी? रुका रहा, रुका रहा। टंगी पकड़। अरे जी। का करी अब? ई लठिया कैसे अब एकर ले चली? अच्छा, एका पहले लेके चलते। इहे में तोहू एक आध विपत हमहू करवाई देता काका, का अरे, बताई? एका सरवा क बल्कि वहीं हगाई दे भाई तब। अब हम यहीं बहाई देबे का। अरे राम, ए बड़ा भारी रे। अब बस काका, बस। अब चल, ए चल, बच, बच। अच्छा। बड़ा सरवा भारी बे। अरे, ये का खियावत है का? ए, का करबा, सजवा सबेरवा दूध पिया। चल, चल, लेके। अरे, कुहारी कर बचवा। बस, बस। ऐसा लिए ओढ़ाए दे। हाँ, हाँ, ओढ़ाए दे। हम जाए जल्दी डॉक्टर बुलाए आई। अब हम जाए? जा बचवा, जा, जा। ठीक बा, ठीक बा। धन्यवाद, जा, ठीक, ठीक, जा। काका, ठीक। जाए डॉक्टर बुला के आई जल्दी से। बाऊ बेन का? भले नकल कैलिए, अब मजा ही आए। ना सवेरे कहीं जे खेते हगिया, ओकरे बाद गाय को डाल दे, डेयरी चला जे, लगाए रही। अब 10 बजे सोब, कुछ बोलबो न करही। बाबू आवतन का फिर नकल करे ना तुम्हें जान जाई। और डॉक्टर साहब जल्दी से। ये बात देखा है का, का भा बाटे। ठंडी लग गई का हो? अरे सबेरवा गरहा डॉक्टर कोल्ला करे। हाँ। गए हमहू एक जवन है गणिया उठाए के ऊपर वहीं खेतवा में उल्टा रहा। ना ठंडी लग गई, कुर्सी लिया, कुर्सी लिया। ला डॉक्टर, बैठ। देखा, बुखार उखार त ना होई कि का? नहीं, बुखार ना, ठंडी लग गई बे। जा गरम पानी लेके आओ 10 के। अच्छा, हम लेके आवत है गरम पानी। ये डॉक्टर साहब, हमरे बाबू हमें बहुत परेशान करते हैं, हम नकल किए ही सुबेरे। पर तो ये सीरियस कह दिया सर, जिसको हमें सर दर्द, हम गोड़े लग गए था। ए, डॉक्टर साहब कहा तोहरे गोड़े गिर जाते, लेकिन मेरे बाबू बताए। कहीं सारे जे खेते में हग गया, ओकर बाद गाय कोर दे दे, चला जे डेयरी पे, अब पूछे 7 बजे हमें डेयरी पे भेज देते हैं, ठंडी ठंडी सही मार देता है। और दादा मर जाए तब तोहार? नाही मरही ना वो, डॉक्टर साहब देखा हमरे बाबू बताया जी, ना तो हमका बहुत मरही। चला ठीक बा। हाँ, ना तो हमें जान, अब तो जानता है कि ना तो हम 10 बजे उठे बा, कुछ बोलबो न करी। हाँ। ठंडी मौसम। क्या बाबू? नहीं बाबू, हम कुछ नहीं। अरे बाबू, ए बाबू, लागत है, ए ठंडी में लागत है। ए बाबू, ए जिन मारे बाबू। 10 बजे सोए के उठबा और जाबा हुन लैट्रिन में धड़ाम धुड़ुम तक आउबे और गया वहीं खेते में गांड उल्ट कैली है, जही बाबू तोहर जान नहीं पावे। नहीं बाबू, ठंडी मार दिए रही। हाँ? ठंडी मार दे रही? हाँ, अपन डॉक्टर साहब सुई लगाए ने। सुई लगाए ने? हमें चूती समझता है? नहीं बाबू। हम जैसे गए तो वैसे तू उठ के बैठे हैं। हाँ? नहीं, माँ ठंडी मारे, डॉक्टर साहब सुई लगाए ने। सुई फुई कुछ ना। अब तोका सारा इतना हम खटाऊ, जौने कौनो सीमा ना आए। नहीं बाबू, नहीं। तोसे संझा सबेर खेत कोड़वाऊ। नहीं बाबू। और डेयरी पे 6 बजे तोका डेयरी रोज पहुंच जाए बे। अब गाय लगाए के। नहीं, नहीं। ए, नहीं लागत है। ए, लागत बाबू। ए, लागत बाटे। चल खेते में काम कर। ससुर, खाबा एक झउए। लगे बे। चल। घोड़ा के सहारे।